बप्पा, ई सेंट वेंट मारे कहाँ चल दिहो सुबेरवई सुबेरे? समझ में नाई आवत है, अंगोछा अंगोछा टांगे हो। देख लियो ससुर, हम चाहे जहाँ जाई, तुमसे का मतलब है? सुबेरे सुबेरे टोकार दियो, हमार कौनो काम नहीं बनी? बस बस, अब हम समझ गए, हम जानित हन तू समधियाने जात हो। समधिन का अपने लाइन मारे, लाइन। चुप ससुर, नहीं के हम यह कुल करी थे। अच्छा बप्पा, जब तू जात हो माल पटियावे, तो हमहू जाई माल पटियाई आई। 500 रुपया दे दियो बप्पा, शॉपिंग के अइबे वैसे। पैसा पैसा के नाव ले लियो तू ससुरो, तोहे मारब जूता लेके। 1 रुपया तू कमाए के नहीं दियो आज तक। जिंदगी भर छिछोरापना किहो है, वो छिछोरापन तोहरे अंदर आवत है। तू मेहरारू के नहीं खवाए पैबू ससुरो। पहिले बिहावा तो कराओ, बियाह कराओ कहित हन तो तोहार नानी महतारी मर जात ही, और चुप्पे चुप चल दिए थे समधियाने मिले के। ये हमार रुपया नहीं लागत है। जौन तू बियाहे खरती जल्दियान हो, 1 रुपया हमें कमाए के दिए हो आज तक? अच्छा बप्पा, दे दियो 500, काहे जीव अकतुआए हो? जाए घूम टहरी आई, दे दियो 500 रुपया। रुपया तो बहुत बड़ी चीज है, तोका हम एक बार निकाल के नहीं दे पाइब, तोका हम एक बार निकाल के दे दी। अच्छा अच्छा, तू रुपया नहीं देबो, घबराओ ना, तुहें अब्बा हम बताइत है, तुहें हम देख लियब। यन्हे देखो ससुरो का, आज तक हमरे खाए 1 रुपया कमाए के नहीं दे पाए। ये हमें कहा था तुहें देख लियब, ये का हमें देख लिए हैं? देखो बप्पा, इज्जत से दे दियो 500, नहीं तो तहार जौन इज्जत और सम्मान बना है, पूरे गाँव में हम ढिंढोरा पीट दियबे। जौन तू करतूत करत हो, पूरे गाँव में जनाई दियब। देखो, ऐसे है ससुरो, जरूरत से ज्यादा बोलो ना, नहीं निकाल के तोका 20 लाठी मारब, तोहे खेद दियब घर से बहरे, हले नहीं दियब दोबारा, और जायदाद से तोहे बेदखल कई दियब। हम ये जान लेब कि हमरे एक लड़का नहीं बा, एक्के लड़का है। तू जायदाद से बेदखल करो या जौन मर्जी कहे तौन तू करो, लेकिन हम तुहें छोड़ब नाही, तहार हम पूरा पोल खोल दियब पूरे गांव में। अगर जो ना बताएन तहार करतूत कि तू अपने समधिन का पटावत हो, तो तू हम्मा जाने कि के हम हुई। चला जाओ, चला जाओ, हमरे सामने से हट जाओ, नहीं तो अब तोका मार के गिराई दियब, केउ तुम्हें बचाए नहीं पाई। भैया बाबू लोग, वीडियो कैसन लाग? वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करा जाए। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पैबो।